का व्यवस्था ठीक ठाक बा? हाँ, हाँ। कुछ पानी धानी पियत गया कि नहीं? अब चला आवत हाथ गई, पानी वानी क्या पिए, थक गया हाथ गई एकदम। आई, वो टाफी लेता आवा हो, इनका साहब पानी पियाई दे। का राजू, बढ़िया टाफी पानी पिए के? ए राजू, जीते ही दे, चुनाव जीते तो ओकरे बाद टाफी ना तो से एक रसगुल्ला खियाओ, जा ले जवन जवन रसगुल्ला खाए ना। ला टाफी खा ले तो पानी पी जा। ला, टाफी ले। खा गया जब जीते। दो खावा राजू, एक एक ला हमहू खाब टाफी यार, हमहू पानी उनी में ना पिए बाटे। जाने? पानी पी ले जा। देखा, गिलास बहुत साटे तू ना, एक गिलास हम सबको पी ले जा, थोड़ थोड़। प्लास्टिक गिलास बहुत महंग होइ गई बाटे। हाँ, तब बतावा, और हो सही है, पूरी तैयारी होइ गई बा? पूरी तैयारी होइ गई बा, कल चले बा, चुनाव निशान ले बा। और हो, कल बीते कितना तैयारी की है, कितनी साइकिल वाइकिल सब आसे बाटे, कितना पब्लिक चले साथ में? काल दुकान पे दुई समोसा और एक छेना का ऑर्डर करे, फिर नाश्ता के चले बा। कहा लगता हम बर्बाद हो जाए, चुनाव जीते से पहले खत्म हो जाए, जवन ऋण कर्जा काढ़े, गहना गुरिये बेच के कैसे 10-5 हजार जवन लगावत बाटे, लखत है बर्बाद हो जाए। अब ओकर 1000 रुपये पहले के बाकी बाटे, भैया समोसा न दे, नहीं पैसे ना लगे। कौन समोसा दे? जीत जाबा, अकेले मलाई कटबा। अरे, तो जब जीत जा पहले तब ना, अबे तो चुनाव चलत बा, अबे प्रचार चले, पता नोट मिले कि न, चुनाव हार जा तब ओकरे जीत जा तो माला माल कह दे, एकदम काहे कटता ना है घरे गोला कि नहीं, जितना मन कहा उतना काटा। नहीं प्रधान, एकदम बढ़िया वोट, बम्पर वोट जीतबा तू। अब अगर चुनाव हार गए, बर्बाद हो गए, जवन ऋण कर्जा बाटे, मेहरारू गहना गुरिया भियान दे चापे, हमार गहना कुल बेच प्रधानी लड़ गया। अरे जीत जाबा, कुल आ जाए दुगुन दुगुन होकर 5 साल के लिए। हम ऊपर राजा हो गया, प्रधानी आ जाए। अरे तो पहले चुनाव जीते दे, चुनाव जीत जाए तो ओकरे बाद यार माला माल कइ दे तुम्हें से क्या, जाना। लेकिन चुनाव पहले बचाए चला, हाव भाव खाली बनवा, एकदम बम्फर हाव भाव बनवा कि प्रधान बहुत खर्च करत है, बहुत खर्च करत है, हाव भाव बने चला। लल्लू प्रधान, लल्लू प्रधान एकदम जान लिए पूरे गांव मोह मोह सब बोले लागे कि अबकी दाईं तगड़ा वोटे जीती हैं। हाव भाव बनवा, पैसे खर्च जिन करा। एक जने के रात गए, ते जना कहा, "भैया, सबके मुर्गा उर्गा देखे थे, बांटा था, महू पे कुछ दे दे।" हाँ, उनका सही पटरिया है, रहा कहे गाय, मुर्गा, मछली मिले, 2-4 दिन जब वोट पड़े के रह गया, तब खियाओ पियाओ, ना तब लग पहलों से खिया पिया दीबे तो दूसर के हुआ खियाई दे, विषय नहीं हमार से वाला। अब पहले भियान चला, चुनाव निशान लेके आ जाए, ओकरे बाद तब प्रचार कइल जाए। साइकिल के इंतजाम हो गयो हो? यार, साइकिल ते चार ठो साइकिल है ना, 200 मनई है। इतना मनई का? अरे का साइकिल घुरेस घुरेस धरबा का, तिलिये पे का, तिली पे का मनई बैठे हुए। कम से कम 150 साइकिल सब आप दे चाहत रहत हो। अरे गाड़ी कह दिए अपने काके। गाड़ी कह देबे, पेट्रोलो कहाँ से आए? तो जैसा प्रधान बर्बाद हो जाए। जीत जाएंगे राजू, माला माल हो जाएंगे। अरे जीते से पहले बर्बाद हो गया, अब हम जीते का हो? और ना जीते तो बाई चांस से। तो वापस जाए भाग, बस भाग, करो। भाग काम बने। तब पूरी व्यवस्था टाइट बना हो? पूरी टाइट बा। एकदम जान ले भाई, जौने गड़बड़ा। मीटिंग उटिंग खत्म हो गई कि नहीं है भाई? काहे के? चला जब काम धंधा करत जा। अरे तोहर कामे, तोहर कामे काम परी बाटे यार, कपारे चुनाव बाटे, वोट बनाई कि चली अब काम करी, खेती बाड़ी काम ना होए। अब जब तक चुनाव जीत न जा तब तक खेती बाड़ी काम न होए। एकदम पहले चुनाव जीती, बादे खेती बाड़ी काम होए। ये चुनावे लग बैठे रह, खाए न जाए ना। अरे खाए जाए, जब जीत जाए प्रधान, कौन काम खेती बाड़ी करे, ससुर को कैसे आए? जे पहले, अब का रात के दिन होत है मीटिंग। अरे, ते मीटिंग हो, तैयारी बहुत बिजोड़ हो, तबे तो वोट मिले। बिना मीटिंग के माला माल होई है, रतिये दिने में प्रधान हो गया तो जेहन से कह दे, उहे चल बोरी आलू पहुँचवा दे, गोहूँ पहुँचवा दे, कतनो कामे लागे पैसा कौड़ी, कोई चीज माला माल रहते। तब ढेर बढ़ बढ़ जिन बोलत जा और अब कुल खतम करा, तब मार चला जा काम। अरे का गरमात हौ? कब्बे से तो ये देखत रही है। गरमा जिन भैया, चुनाव जीत जा तो जवन जवन साड़ी लिया तोहका देब ना, जवन जवन गहना बनवा के पहिरबू, देखे गया प्रधनवा के मेहरारू जात बे, जानो? प्रधान। प्रधान, प्रधान सब कहिए, जज्बा तोहरो हमसे ज्यादा जज्बा तोहरो ही बना रहे। पहले कुल बेच दा, ओकरे बाद आउ खेती बाड़ी छोड़ दा, खाए दे पुआ को, ओकरे बाद वो प्रधान हो जाए, बस खाली। एका जिन हल्ला करत, गहना गुरिये बेच के प्रधानी लड़त है, ना बड़ी बदनामी होई। अच्छा, मनई नहीं उठे चलत तो काम करत गए। अरे। घर का एक बात होई, कई लगा बा दिन रात। तोहका तो लागत गरमाया है जात बाटू। चला काम करा, चला काम करा। जल्दी से आवत जा, ना तब की जाई आओ तो हमें इस खराब के हुए हुए ना। चला आवत बाटे, जाई हो, बड़ी डर ते नहीं बाटे। प्रधान तो वैसे प्रचार होए यार। प्रचार थोड़े पहले इनसे निपट ले यार, बड़ी समस्या तो जान। भाई, फिर ऐसे तो हम तू रात दिन एक दिन चला मौसे एकदम मेहनत करा, तनी देखी हल्दी पानी गोरू कई दी जाना, ओकरे बाद तो।